ला। ला। अलगे दे भौजी, हम सबे के, एक में मार होइ जात हमार सबे के। ला, ला, ला। हट, ला, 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 ला करे है। ला रानी, अब खियाउब तोहैं। ए पतोहिया, पतोहिया। का हुआ? पतोहिया, पतोहिया करे रहत। जब देखा तब ओलरी रही, चक चक करत है, कब के जगावत है, दुपहरिया सोवत है, खाना वाना मिले कि ना मिले? 5 बजे से उठा के डह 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 करइ लगबू है। 5 बजे। खाना चली नहीं दे, लइके तू खाई नहीं सकतू? कब लेके खाई सकब? हाँ, यही तोहर आदत अम्मा नीक नाहीं लगता है। लियाई के दे। इतनी छछन्नी हउ ना, जब ले तोहे परोसन ना, तब ले ना जुड़ाबू। हम अपनो से नाहीं खाई सकती। नाहीं खाई सकती। देबू तो खाई लेबे। एक तो एक पतोह बाटे, नाहीं उहू के संगे अच्छे से रही, कचर कचर करे रही। अरे राम, अच्छे से रही तो खाना पानी भूखे मरी जाई। पतोह एक्खे बा, अच्छो अच्छो करी तोहार। अच्छो अच्छो कर। जब बनाई धई दे है तो जा तू कहन ली ले। नहीं, न लेबै हम। न लेबै। ले आवा दे। ले आई दे। पानी लेता आवा एक लोटा और खाना लेता आवा। पानी सानी तोहे लग बैठे चाहे पहिले से। अच्छा। और नहाई धोई के अउबू तो एक लोटा लेहे आवा करा। एक लोटा लेहे। अब इन्हें खाना उदे, पानी उदे, कहतू कहन सान के खियाऊ दे। लोटवा देबू तब ना, मगे से ते पठाई दिहू के हला ला नहा बूढ़ा। हला ला नहा मग बूढ़ा। पठाई दिहू नहाई बे। हाँ, त और का करम? तो लोटा देबू तब ना। नहाई धोई बिन लोटा दे दे, माज ओज के धरा थू। हाँ, माज ओज के धरा। कुल गन्हवाई गन्हवाई धई देबू। गन्हवाई धई देत है। देखा ढेर को कहा जिन, चला खाना पीना। खाना हम ना परोसब, चाहे खा चाहे जिन खा। बनाई धई दे है, अब चपाउब न, लई लई आपन खात जा। तो हम न लेबै खाना। तो न लेबू तो आज भूखिए रहत का भवा? अच्छा, भूखिए रह। हाँ, एक दिन न खाबू तो कुछ न होए। अच्छा, तू खाई के चढ़ाई के आपन सोई है। हम तो दोहराइब है। दोहराइब है, तेहराइब है, देहराई तेहराई तो परबै करबू। हाँ, हमें खेते कियारी कतौ पठाई देबू, कह देबू, बनाई लेबू, बनाई के खाई लेबू, हम भूखन मरी। भूखन। तो हमसे झगड़ा करबू का? हाँ, झगड़ा करब, मारब। हाँ, तो जाब वहाँ बताऊ देबो ना। जा बताई दे। बताई दे। जा बताई दे। अब कैसन तू हाथ उठावत हऊ? जा बताई दे। एक्कै बेटवा पतोह बाइन, आग मूती देहे हैं ना, आग मूती देहे हैं। ऐसे बात तो हौक मार दे ना, तब सही रहबू। कैसे मारे रे? हाँ। कैसे मारे तई? चलो ठीक बा, वहाँ जाए उनका कही थे ना। जा, जा। हाँ। जा हमार रुका, बेटवा। आज का आज ना नैहरे भागे तक कहू। हाँ, जा। ठीक बा, जात ही। नैहरे जात हई। एक्कै बेटवा पतोह बाइन, आग मूत देहे हैं। कुल बेटउआ के हमरे इहे सिखाई के, पढ़ाई के धई देहे बाटइ। उहै कुल किहे बा। बेटवा हमार एतना अच्छा बेटवा रहा कि हमें कुछ न कहै, माई माई कहि के हमरे लगे आवै। जब के ई आई बाटइ, तब के बेटवा हमार इही के ओथाम पक्ष में रहत है। अब गई हैं बतावै, जा बतावा, बतावत तोहै बताई आज। लियाई के जाई तोहै नैहरे, जवाउब हम। गइये दिना भरे में ना 10 दाईं हगत हिन, रोज हमें फटका लेता छे। का भरे? का भवा? जिन रो, जिन रो, जिन रो, जिन रो। का भा, का भा बतावा? अरे बताइबू का भवा? तोर माई मर गई क्या? तार माई मर जाए। तब का रोवत हऊ? हमें तार माई बहुत मारी ना। जिन रो, जिन रो, काहे मारी ने तोहै? जिन रो, जिन रो। काहे मार देहेन? बहुत मारे जोड़ी। माई के हम का समझाई, ओके हर की तक तोके जिन छुआ कर। एक त हाथी ऐसा है, वो पाई जात है त बैठे के नहीं है, गेदा खेले लागत है गद गद। चुप हो, चुप हो जा। तो नान के लड़किया भाई हऊ, तू कुछ बतिया बताइबू? खाली मारी ना, का बतिया रही? बहुत मारे से बुढ़िया, अरे मोरी माई कुल पिराता। तो का करी बताओ, दवाई देई? नहीं, आज का चलन नहीं रे, हम ये राई नहीं चाहती, एकदम कल्लात हमार, कैसे बुढ़िया मार देहेस हमका। तो ये बतिया बताए हो तू, हमें ले चलन नहीं है रे, छोड़ दे। नहीं, यही साँझ का आज हम तू दुनो जने यहीं से चलबई। बुढ़िया ना इतना मारत पीटत बौराई गई बा, जब हम तू यहीं से हट जाब ना, तब ओका आपन सबे तो कमी दुनो महसूस जने का होई। करे चलत, तोहे चला छोड़े आई ने। नहीं तो आऊ चला हमरे संगे, न चलबा तो का, तब आया जिन हमरे लगे दोबारा। अच्छा चला चलब। हाँ। जा झोला सोला पहले ला अपने चली। माई से कहा, काहे माई मारी ने? झोला ओला लेके चला, नहीं माइक लगा चल कह देता ही जाता है कि नैहरे लेके। न? हाँ। ठीक बा, चला। चल हम तनी गोबर फेंक के आवत ही। माई का कही हम बवाल फाने रहत है। अब एके का जरूरत रही मारे मरवावे के? अब एके नैहरे छोड़े के परे हमें। एक काम और बने देस। यार सार साफ करी, कोहर चली नहीं छोड़े। आवत ही, चिल्लाता हूँ। का बढ़िया नाटक करे है। नाटक में त हमका के फेल कइ पाए, तुरंत हमार भतार पिघल गए। वैसे बूढ़ा टपकायत रहबे किहिन, मारिन फट से। खाली थोड़ा सा दम मनाए, नहीं पीट देइत ना, उनकर मुँहे दुहना होइ जात है। अब आज का पूरा पैकिंग कइके निकलब, जाब नैहरे में बैठ के खाब आराम से। भौजाई बाटइ हमार, बनइ बनइ खियाए। कहाँ गए रे हमार भतरा? इहे बेड़वा नगद होत त का करई? तबो जना इतना बेचारा सहत सुनत है। कोई कपड़ा सपड़ा देखी पैक होई बा। तैयार होइए? तैयार का होइए, कहत है ने, तोहरा उ सामान कुल पैक कइ दे है, जौन बचा होए, लियावा डाल दे, फट्ट से चलब नैहरे। त पैंट वैंट देबू, कैसे लुंगिए चलब? त पैंटवा जे टांगब, उही एंगलवा पे लइ लेना, पहिन ला। अउ अपने माई से कहत नाहीं है, हमका पीटे रही ने। अच्छा, तैं रोव जिन, नहीं त हमहू रोवे लागब, तब माई का कहे? हाँ, नहीं तो। रुक, बंद नाई करे सही से। रोवा जिन, अब तो चलता ही यही नैहरवा तोहरे। अरे, अपने आप आंसू ये गिरा जाता, हम ना रोवे चाहता अब वही ससुरारी में चलता ही, नेवासा लेब, वहीं रहब। हाँ, बैठ के खावा जाए वहीं मस्त। हाँ, बहुत सही। हाँ, उठाई दे सैया थोड़ा। उठाई दे सैया, का लादे है इतना कुल? कुल भर ले है मजे का अपना तोहरऊ। अब चला बिही लागे वहीं रहबई की। अबे कूद के गई रहू, राखी ओखी बांध का आऊ है, तब से फिर वहीं चलता हूँ। और हे देखा, मैं हल्ला जिन कि एक हम तू झगड़ा कई के आई है। त हम तू कहाँ करे है? हाँ। उ त माइस करे है। हाँ, तू है, मैं जिन बतान है, बेइज्जती कितना होए, भौजइया न और न रखी तब। ऐसे ही कह देवा जाए, हाँ, हम सबे गए रहे परदेस, उतरत आई डायरेक्ट तोहरे लगे आवत हाँ। भैया, जहाजी वाला टैग लाग बा। हाँ, बुलावा अपने माई का। हे माई! ऐसे ना, गुस्से में। माई रे! कैसे मारे हमरे मेहरारू के, ऐसे बोला। का रे माई, कैसे मारे तैं हमरे मेहरारू के? का भैया, आवत है। का हौ? का भैया, कैसे न के मारे तैं? ए भैया, मारा नाई, खाना मांगत रहे, पानी मांगत रहे, आए खेते कियारी से, एला सोई रहीन, टीक मा टीक कई के। हमरे रिस लिया कहत है कि उठ रे पतोहिया, उठ रे पतोहिया, पतोहिया। चला, तब तोहरे रिस लाग ना, तब हमन जात ही, अब हम जात ही ससुरारी, वहीं रहब। कहाँ भैया जात है? अब ही संगे मऊ जात है, वहीं रहब। जब एके मारत पीटत हऊ, त का मतलब तोहरे संगे रह के? अरे भैया, कहाँ जाब? ससुरारी जाब। अरे भैया, हम वहीं रहब। हमें छोड़ के जिन जा भैया। हाँ, यही रोज गोबर काछब। अरे हट तू, पतोहू, पतोहू, भाई पीट दिहू, तब से पतोहू, पतोहू करे हऊ। अरे चुप रहा। छू जिन हमें कहत ही। मारे है, मारे ना। मारिन ना, धमक देन धाई के कहत हन, मारिन ना। मारे है बेटवा। हाँ। भला ससुररिया जाबे, वहीं पोए खिया एकर महतरियौ रहे, यहाँ त हमही पोवत खियावत ही, देखत हऊ गोबरा उठावत रहे। ठीक है। अरे हमार भौजी बनाई खिया मस्त, हम सब रहा जाए। चला चली। हाँ, अब अपन एक झंखा ही है। बेटवा जिन जा। हम जाब। हम कैसे रहा? चल रे। कैसे रहा बेटवा, जिन जा। चाहे जैसे रहबू। हमार माँ छुए बेटवा जा। ई कहे समय गोजी गोजी मारिन है। नाही बेटवा, हथवा से ऐसे छुई दी है। लेकिन हमन जाए के रहब। जाए के रहबा बेटवा, तो हम कैसे रहा? ई बताओ। अब तू जाना तू कैसे रहबू, जब पतोहू के संगे नगद नाई करता हूँ, त का करी? ई बिना इतना देर पक पका जिन, टाइम नान, गाड़ी छूट जाए, 7 बजे गाड़ी रहत है। तो उठ। तू लेके चला बैगिया। ए बेटवा, पतोहिया गोड़ धइले। पतोहिया जिन गोड़ धरा। हम चलत ही तई आए, हाँ। जात ही। अरे नाही बेटवा। अरे हम जात ही, हटा। ए, चले जा, ए, ए, पतोह। ले, आए हट तू, पतोहू, पतोहू करे हऊ। बिटिया पतोह समझाए से समझ जाती। नाही, और मारे, मरबू? अभी झंखू, जब तू मर जाबू, तब न उबई। हमार बिटिया, हाँ। बेटा साफ हो जाए, बुलाई ले, पैदा करे हऊ, बुलाई ले। पैदा करे हऊ न, से हऊ। बुलावा। हम कैसे रहब अकेले इतनी और मारा हाथ उठावत रहू न। इतनी बड़ी बखरी में कैसे रहब? भले रहा तू अकेले फैले, हम तो चले। डेरात हई हम। अरे हट तू। हे बिटिया हे, अभी अब पतोहू ले बिटिया बोलावत है, तब नाय सुनत हऊ। हमार मत छू बिटिया, जाऊ, जाऊ नैहरे। जानू, बड़ा कुआदर होए बिटिया, भौजाई बाटिन, भाई बाटेन, कुल कुआदर करिही तोहार। अउ हम त खाली खनवा माँगे, दुलार के मारी रच के मार दिहा, उ कह दिया, "आवा बिटिया जी, लवट आवा। ए बिटिया, अच्छा हमार बेटउआ दे दे, हमार बेटउआ दे दे, जा तू।" रच के पतोहिया के मार दिहा, पतोहिया लेके बेटउआ हमार चली गई। हम कैसे रहब राम? अब खेते जाब कि कियारी जाब कि घर रखाउब कि दुआर रखाउब, गाय गोरू बाटे, ओके खियाउ पियाउ, का करी अब? अब हाय हाय करी अब बैठ के, का करी? हमार ओथवै मुँहवै वैसै बाटै, करबै का करी? पतोहिया के न कहे होइत, रचिका न मारे होइत, दुलार से माँगे होइत खनवा, दे देतै उठ के, लेकिन मार दिहा, उहै रिसियाइ गे। बेटउवौ चला गए, बेटउवौ रहा होतै हमार, तबहु हमइ देतै खाए पिए के, बनाइ के, कहि के। एक ठे बेटवा रहा, उही के सहारा रहा, उहौ चला गए बेटवा। पतोहियै नाकिस बा, करबै का करी? अब बेटवा हमार चला गए, हमके, हमइ पूछे उ कहे, मरेउ जिए पर हमार बेटउवा न आए। उ कहे, माई जात हई, अब जिंदगी भर जब से जीबू तब से अउबै न करब। अरे बेटवा, के फूँके तापे हमइ, आइ जाए। आइ गे बढ़ियावा हो, बैग लेहा, तोहे डोलातइ नाहीं ने। आवत है। मेहंदी लगाए हैं। का का कुल भर ले हउ इही में, हमरे समझइ ना आवत बाटे। समझइ में नहीं आवता। वजन बाटे। हम यहाँ हल्ला जिन की बूढ़ा झगड़ा कइ के आई है, इधर 10 दाईं बताए है। कौनो देखात ना आए है। भौजी, अइहीं वहाँ देखबा ना, मस्त मिठाई, छेना, कुल लइके। अरे दीदी। हाँ भौजी। अरे खुश रह, खुश रह। इतना बड़ा बैग? हाँ, इतना बड़ा बैग। उ हम सब परदेस से लौटा रहे ना, सोचे पहिले चली तोहे मिठाई उठाई दई देई, तब ओकरे बाद अपने घरे जाई। कहाँ मिठाइया ले आऊ? चुप रहता ऐसे के। अब केतना नाई नैहरे का नाई आई सकती। और मम्मी उम्मी कैसे हैं? सब ठीक बा भाभी। बात होत भा रहा मम्मी से? हाँ। भौजी, घर मत फटस पानी उनी लियौते। छेनवा कहाँ का है तो लेके शांत रहा छेनवा भाई, शांत। अच्छा, बैठे रहा, हम पानी ले आवत है, वो बड़की दीदी के भेज देते हैं। हाँ। मीठा पानी आए ना, रची खाया, जैसे खाए जात है, इना पूरा चुकवे के चक्कर पड़ जाए। नहीं, तू कहतू ऐसे सूंघ कैसे हटाई दे प्लेटवा। हाँ, तो इहो कह देबत ना, गदई कह देब, अरे इनकरे शुगर के बीमारी बा। हाँ, खाई ना ना। हाँ, मीठा उठा ना। भले सूंघत कमाल ला रोहिम चुई जाए। अरे बेटी, तू कब आऊ? भौजी, पा लागी। खुश रहा, भले केहू चली आऊ की। हाँ भौजी, उहई आज हम सबे आए परदेस से, तो स्टेशन ये पुतरी रहे, हमके बगलई बाटू, चली तोहरे लगे मिल ले दुनो जनी से। भले केहू के, बढ़िया केहू। अरे रच के जुड़ा ले, पनिया देत ही ने पिए। उहई तो रस्तवा भर जानत हऊ, बिसलरी लेहे रहन, पियास लेकिन हमरे हथवा से ना बोतलवा भग कस गिर गए, त नाई पी पाए ने, हम त पिए, हमरे नाई पियास लागबा। भले करू चली आऊ के। अरे लियावत अहिन, मंगावत अहिन। हाँ भौजी, याद आवत रहा, जब से महतारी ना आई न कहाँ आइत हम। सोचे अब चली रही कुछ दिन की ना। अरे कहे के ना, तोहार नैहर हो, चाहे जब आवत जब जा, जितना दिन मन कहे उतना दिन रहा। देखा कितना मानत भौजी। माई लाने तो का भा, हम सबे तो है ही ना। ले आओ दुल्हन के पानी। खाली पनिये दे, मिठवा न देही तब चले। दीदी पानी। ए, अलमारी में मिठाई ले है, तू न पेड़ा। काजू कतरी मिठाई ना आई, हमरे सुअर धरे बा। अरे नाही, ले ले पर मिठवा। इनका तो बिल्कुल जिन दू, इनका 200 पार बा। नाही, हम खाब, तोहरे बाटे, हमरे कहाँ बा? अरे लियावा दे तू, तू का बोलत हो बिट्टी, ससुरारी में आई हन पहली बार। नाही, नाही खाते न, वहीं रहब ना, भाभी नहीं इतना मिठाई देबै, पूछबै न करही, यही करनी कैसे? हाँ, करेंगे अरे तो करत रहा। ससुरारी का है, खाए दे, जितना का करी बैठे बैठे जब कुछ काम ना है, अब तक का करे, उचार दिए। गोबरे काछत रहा। लागत न जहाज पे बैठ के आई है, ई पगलाई करे लागत है तू। ला, ला, जहाजी बैठ के फिर चपका हाँ, ये गोबरे काछे वाला आदत तहार पड़ा बा, और पानी गिराए के मनबा लागता। मिठाइया आवे तोहरे आगे चार ठे लड़किया फेल हन, दलित नहीं ते। हमें पिए लाए देखाते ना पनिये, तोहरे ये गढ़ा के पानी मिले, तबे कही ताले में लिया जी ना करे। ताले में अच्छा रहते, धान सान खूब हो, आराम से, आराम। मीठा ना खाते हैं, लेकिन खा लेते हैं। खात तो हैं। पनिया लियाई? जो भौजी खाना पानी की तैयारी कर, जो। ठीक बा। का जा खाना वाना बनावा तू। का बनाओ दीदी? अरे बनन आवा, ई पनीर की भाजी बनन आवा और रोटी। ठीक है, काजू तब मंगवा कतली। देते हैं। हाँ। काजू कतरी एक खरा चाप नाई नाई का आधा हमई दे दे। पेड़ा सेड़ा तो रोज मिलत, हम ना लेबक। और मंगा दे क्या? बा काजू कतरी ढेर के। नहीं, ये बाटी खाबे करब। इन्हें खाए ले दे, हम तब यहीं बाई ने। अब आखिर ले लेबै का, अब मांगे के जरूरत बा, हमरे घर आवे कि नाई भौजी? तब का जा ले ले, अलमारी में खातू न, फ्रिज में धरा मोरे बा। माई, तू तो जैसे राक्षस भया, कबहूँ आँखें नाई देखे आ जना, चापे जाता है। अब आई लाग ससुरारी आई है। ले ले, पी ले तो हम। हाँ भाभी, इन्हें थोड़ा अच्छा मीठा उठा लागत है ना, पसंद तो कहू खाबे नहीं करते न, तो मार देन पलटवे साफ होई गे। ये सुनवावा, बस करा। नहीं, मैं खा दे। अरे, हाई होइ जाए शुगर। ला, तू खा ले। हला, ला, खा ले। नहीं, ना खा। अरे, खाइ ना, ना खाए को, तो वो खाइ ना। खा ले, खा ले। ना खा। अरे, उनका जिन खियावा, उतनी मोट के हईन हमार दीदी, और मोटा जाई। तू खा। नहीं, ना, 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 ना रे। ला, ला। ये देखा बिट्टी, ज्यादा मिठाई जिन खावा करा, शरीर के लिए, ना खाबू, सेहत के लिए अच्छा ना बा। अब ना खाब। अरे नहीं, तू खा। अब ना, ना खाब हो, ना खाब अब। ले, ले। अच्छा, बहुत नंदोई माना था, बहुत। तब इतनी मोटाई गई हो। हाँ, सेहत के पूरा ध्यान देथेन। अरे, का गबर गबर खियावत है इतना? इतना ना। नौ मना बा। अपना चापे जाते हो, मैं कहता जिन खा। अब ये खियाया। हम खा लेब जा। ला। खा ले जा, फोकट के मिला बा का। अरे वाह। हम जाता है, आई लौटब। जाओ लरा, आराम करा, और का करबा हवा में। जा आराम करा। यही अपन बैग सैग रखू। अरे अब रख लेही, अब का चिंता करे है, अब तो अपने घरे आए हैं। बा। अरे भौजी, कहाँ के पेड़वा है रे? अरे कल ही मंगाए रहे 1 किलो। बड़ा मुँह बान्हे जा। बढ़िया में मीठा लियावत हन तोहार भइये। का जानत हूँ। पहले आए होतू तो मिल ले होतू, परसों चला गन बम्बई। तब हमहिन है, छोटका हईन बस। देवरन जेठन बचे, नहीं तो अपने भाइयों से मिल ले होतू। अरे ही ही का करत हो? सही कहत है भौजी, अगर आए होइत ना भैया से मिल ले होइत। अरे तब का मीठा भरे जाता हो इतना, होय होय करत हो, बोली नहीं पावत हो, अब रहा दे खाए के। सुअर होइ जाए बिट्टा तोहरे। सुअर? तब का, इतना मिठाई जिन खावा करा। ऊ भौजी थोड़ थाड़ बा। उनके सामने बोलत नाहीं रहे, हम सोचे कि व्रत के खाए पानी पी ले बस, वो तो जैसे कभू पाएन नाहीं हन। भौजी, वैसे पेड़वा कहाँ से ले आए रहे? पेड़वा बड़ा मस्त रहा। अरे कल हम छोटकी गए रहे बजारे, वहीं से ले आए रहे। अगो बाई खोआ के मस्त तब बा। नंदोई खाते रहन मस्त। जाए लागब तो दे दू एक पाव में ले आए के। ए रे बाप रे, अब देऊ दे। कहाँ गए हमार सैया? अरे वहाँ गए ना आराम करे, आराम करे दे तू न, अब चला तू घरे में अपन आराम करा। चला। अरे मोरी माई, कितना मस्त भौजी पेड़वा खिया है सा। देख ले खाली कहाँ डब्बवा धरा बा, छन्न कई दे चुटकी में। एक्कै दाई मुँह में चार पाँच भर ले पहुरावत रहत रात भर। नदी ग्याड़ू गान बाई, ये नाई लग ज्ञान लग चली अब। अरे भौजी ले आओ खनवा। एक तो बुढ़ी झगड़ा करे रही, वही खाए नाई। आह, इतना मस्त मस्त रिकिम रिकिम के खाना। ए, ए मार भतरा, पटा पटा। आवा नदी गेड़ू, कबहू आँखी न देखे होबा अपने घरे। का हो? आई हे देखा पकवान। अरे मोरे माई। लाई। पूड़ी। ए, रुक, रुक, तै जिन छू, रख। ए, का खात है? हमें खाए पहले। या। रह जा तू। छेनवा मीठ बा। ला। ला। अलगे दे भौजी, हम सबे के एक में मार हो जात हमार सबे के। ला, ला, ला। हट, ला, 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 ला करे है। ला रानी, अब खियाउब तो है। भौजी, हम सबे का अलगे देवा कर। हमसे का खा ले दीदी। अरे, इनसी बचे तब ना। दैत भाई ने। ला। झूरे पूड़ी। अरे मोरी माई, दलिद्र भाया तू त भौजैया न बा देखी मार। अरे छेनवा रच के सिड़वई चुआई जीभी हमरे। का हो? अच्छा, रच के चुप बाबू। ए, रच के पुलउए खियाई दे। पूड़ी में नाइक ना वैसे ही। ले मार भाग भाई आओ। हाँ। स्वाद है स्वाद। इहे कुल तोहरे हियाँ ना मिलत रहा। कहाँ ना बनवत रहू? बूढ़े जर जात रहिन। मजा आवत नइहरे में ना? बोला जिन, खाई दे। हे हो। का? अगर यही 5-6 महीना हम सबे रहब तो हूँ फरियाई हउबे हो राजा। अब कुछ कराहू के न परे हम। हाँ, सही कहता भौजी, कुछ कहबो न करे। आखिरकार दामाद है यही घरे का, हाँ। तोसे थोड़ो कुछ कहे करे बिना कि नाय। हाँ। अब बस करा। ला। छिनारी, चटाई चटाई जीव जार देता है तू, अब जिन चटाया। हमार मुँह चाट ले तूने। मीठ है। चला रतिया चुम्मा दे, ये मीठ मीठ है। हाँ, हाँ। ला, वो खाबू? हम नरी पनियो फ्रिज का। बक। तब का, ला देखा कितना ठंडा बा। अरे तो नहीं, नहीं लागत ना, आरओ मशीन लगी बा। हे भगवान, भौजी तो नाई देखा था, पी ले, पी ले। अरे क्रीम लगावा बा ना छेनवा में। हाँ। ए भौजी, बैठ। का हो दीदी, और कुछ लियाई? ए भौजी, और बा छेनवा? हाँ, बाटे अबे। लइया। हाँ, दे दे, दे दे, हमें दे दे। अरे, एक दे रहे ना। तोहन राक्षस कुल लइ ले। बा न छेनवा, एक लइया। पहले अबे इतना खा ले, जो का बाद में खा ले जाए। चला ठीक बा, हम लइके खाइ लेबै कि नाई? उतने में दो जने पेट भर के थोड़का लियाए। कहाँ हम कुछ खाए अबई? कुल तई मर भग के खाई जान है। दीदी खियाए थोड़ के। हमें अब भौजी आज से ना, आज संझा से हमें ये नहीं खाना दिहू तो अलग अलग थरिया में दिहू। एक में हमार से एक नाई जमत। ए हिंचे लागत है ना तो हमार पेटवा ही नाई भरत। दुनू जने गदेलर मतिन लड़ाई लागत है। नाही, सब कहत एक में खाए से प्यार बढ़त, हमार से एक मार होई लागत एक में खाए से। अब खाई ले। अब का खाबू, मुगुल पुगुल दे हन कुल। देखत हऊ कैसे खाए हन? जब कुकुरो पूछ ले। चल दे हम खाई के। पेड़ ओड़ कटत का भौजी? हाँ। एक आँख ना कैनी टाइप का कटाई त हमें चार ठे निकाल दे मच्छरदानी बिदा। चला ठीक बाटे, हाँ। कटत बा अपने। माल रतिये के मच्छर उच्छर काटे त अपन लगा लेबै। ठीक बा। ठीक बा, एका लइके जो। न खइबू, ये थोड़ बचत बा छेनवा। नाही, न लेबै, जुठारे हन, मोहे ना नहीं निकाले हन। चला जात ही, छेनवा जहाँ धरे होइहीं, हेर के लई लेब का। एक त एक जवन भतार दलिद्र पाए हई, चाप ना स्कूल रच के ना देहेस कुछ। आवा हो, बोला रे, आराम कइले। कितना मजा आवता नैहरे में। हरे राम हो। ए सैया। का? नैहरे में कितना मजा आवता कि ना? ससुरारी में तो हम मजा करत है। और तो खाली खाए के रोज सोवे। और किसिम किसिम का रोज मिलत, इतना सेवा पानी होत आटे, और सोवे में देखा पंखा चलत, कितना मजा आवत न। यही हम सोचत तोहरे इहाँ मड़हा में छिनारी के रीस लागत रहा हमका। मड़हा में खाली जब पुरुआ बहै। एक घंटा पुरवा बहै, तोहरे पड़ोसी देवाल उठाई दे हइन, पूरा बोरी कहाँ हउए ही आवत रहा। इतना मजा भी आई ना, इतना मजा तो हमें कभो अपने घरे ना आई। हाँ, चला बिही रहा जाए, जावा ना जाए, छाना पाना जाए ने। हाँ। हाँ। सो, सो। अब तोहर माई मर जइहीं तबे जात जाए। और का? अब माई जिए तबे तो जाबे न करब हम। नाही, का जरूरत बा? रे मार राजा। हम मन करत ना, आज संझा के उठ के नहाए लेब। नहाए ली है, वैसे 3 दिन से नाय नहाए है। दोपहरिया में आज तक कबो सोवा ना रे, आज चल तई सोई थाड़ से। सोआ। खाना पीना खाए हाथ एकदम छुछुआ लेदर भा बाटे कुल खाई धई कुल। का करत है दुल्हनिया यहीं? आ देखत हो खानवा कैसे खाए हैं कुल से है। या देखा, इतना खाबो के इतना छोड़ू दिन। नाय खाए के रहा निकलवा देत का होते, नुकसान कर डाले हैं इतना सारा। तब का उनकर लागत बा का? यहीं आके 17 दिन से टिकी हैं। उनका एक हफ्ता हो ही गया। उनका सबे खाए के आधा नुकसानो करत हन, तो उनकर सबके खर्चा लागत का? उ तो हमार तोहार बर्बाद होत ना। जइहीं कहिया है? का जानी कहिए जइहीं, उ तो कहाँ दुइये दिन रहबै, एक हफ्ता होइ गया। हमें तब तो हम सोची समझी नहीं पावत रहे, कितना बड़ा के बैगवा के थबित लई आए ने। तब? टिकान ले लेही का इहाँ? अब लागत यहीं टिकी हैं। एक काम करते ना, कुछ ऐसन जुगाड़ करते कि चली जाते। पहले नंबर तो खाना ही मत दे ढंग से। ठीक, उहे कर, कल ऐसे रुखा सुखा खाना दे, तब या घइये हो। आज जौन पूड़ी पनीर के भाजी बनाई दू ना, कल से सुखे रोटी बनाऊ, कह दू हाँ। भाजी उजी पैसा ही ना हमरे सब। कहते पैसा लिया दे, जाई भाजी ले आई। यही कहबू, तब ये सब खसकही, यही बढ़िया बढ़िया बनत खियावत रहबू, तब तो यही छौनी छाए के बैठे रह जाइही। हमार जीव उब जाता इनका से एक दुनो जने। एक तो इतना इतना खात हैं दुनो जने। हाँ, एक तो करबो नहीं करते, इतना खात हैं, उलरी रहत हैं, दिन भर तख्ता पकड़े रही हैं। उनका मनसेधुआ देखो कैसे खात रहा, जैसे राक्षस, जैसे कबो खाए नहीं। अबे बोल दी। देखा था, एक मनई के पूड़ी खराब करे हैं, देखा। तब बतावा। अभी के खाए? उनकर सब जुठारा केहू खाए का? ऊपर से थाली लेके आवा, लेके जा, उठावा, पानी दे, ई दे, ऊ दे। एक काम कर, आदर जिन बढ़ाओ। हाँ। तबे वो जइहीं, ऐसे आदर बढ़ाए रहबो, निक निक बनवत रहबो ना, रोज एक पकवान, तब वो यहीं बैठी रही। मऊ खाना बनाएब ना, बनबो करबे तो वैसे लबर फुसुर बनाए के धई देबे, दाल बना देबे, वैसे पानी उबलत रहे एकदम। हाँ, एक काम करे, कल अगर खाना मंगाइन ना तो कह दे कि वो दू ठे रोटी सुखे लेके जाए थरिया में दे दे। और का करबे? करी, हमरे सब खुदे परेशानी बा, काम धंधा छूट गया बा हमरे सब, मनसेधू के ये बहाना करा जाए। कह दे वो रहूँ आवत है। हाँ, चल, चल, आवे जिन बताऊ, नहीं तो उ तो और बैठी रहे, कहे भैया से मिल ले तब जावे। ठीक बा। हाँ, कह दू पगार नहीं मिलता, छुट्टी होई गई, उनका काम ही नहीं मिलता। चली एका रख दे, माज धोई ले, अब एका डाले के परे गोरू के। केहू देखात नाहीं, चली गापस छेना मार देई। दीदी। अरे भौजी, पानी, पानी लेत रहे राजू। उल्टा बोतल के रखे रहा? पता नहीं कौन रख दे रहा है। हम कह रहे जी पानी पी ली, पियास लागत है और पानी सेहत बदे अच्छा होत है। कैसन हाफत हो? यही बिनत पनिया पियत ही, बहरवा गोरुओ ओरुओ रहन तो हम कहे कोयर नाई देई, आगे से कुछ न कुछ हम कही देइत है। पर तू तो लेटी रहू। फंसी गई। लेटी रहे ना। अच्छा, लेटे गोड़ दबावत रहे ना उनका। अच्छा। हाँ। तब दीदी कहीं जात हो? अरे, जात ही। काहे भौजी, हमार घर नाई है का? अरे नाही दीदी, ऐसन कोनो बात नाही ना। उ दरअसल का है ना, हम सोचे जात हो तो विदाई उदाई के तैयारी रख लेई, साड़ी ओड़ी का देख बा का नाई। सही कहत हऊ, लेकिन अब रहबई, देखत नाई हो, बैग वैग लेके आई है, उनहु की भी न लिया के आई है। अबई 2-4 महीने रहा, बाकी रही हो तो हमार घरैया। 2-4 महीना? हाँ, का भर न रही का, चली जाई? नाई दीदी, आखिर तोहरो घर हवई। हाँ, और का? अब महतारी नाई न हमार, त हमार भौजी बा, तऊ कि नाई भौजी? हाँ दीदी। और का न? 2 महीना रहब और तब जाबई। जी, एक आफत रुकता। आ? कुछ नहीं। बूढ़ा के हमरे फोन ना आवत, आराम से ही न, कौनो दिक्कत नाई ने। हाँ, हमरे लगे फोन करे एक दाई। हाँ। कहत रहन कि बेटऊ हमार गा बाटे, तै भर देखू ओखू हमके, ठीक बा। उहे तो उनके ख्याल रखू। हाँ। आखिर कितना नाई ता जीजा हैं। कहत रहन कि भेज दू, तबे हमके कह दे दीदी से कहिए। देखा बड़की भौजी बुलावत का। हाँ, जात हईन। ठीक बा। जाई हम पनिया पी लू। हाँ, हाँ। और पनिया भर के हम धई दू दोबारा ना, काहे कि उ भरत ना जल्दी। मेन मौके पाई गइन, अब तक छेना गप्प मुँह में गा होते, जीव जार दीन तब से। ऐसा न होए, गिने होई इन्हन, तब वो देख ले यहाँ के भर। इन्हन के घरे गजब मिठाई धरा रहत भर भर के। और ई मोरी माई त अलग किसिम क मिठाई, एक से एक किसिम क। थोड़ के मन कहत ना कुरो हम भर ले। तू दलिद्र से, अरे गिने आइन, गिने आइन, गिने आइन हो, गिने, अरे, अरे, अरे। भौजी गिने बा। हम न चाप ले, तू दलिद्र से, बक। ए नदिग्याड़ो न भतार नाम कलंक है ना। हर जगह से पहुँचे रहते ना, मान ल गिने उने हो इन्हन, फल फ्रूट से भरा बा फ्रिजिया एकदम। अरे, त बर्फौ जमाए बा। बर्फ होई खाई ली काय का के। आह, मुँह जर जाए मारी ते। अरे यार, भौजी दारू पियत ह का? कैसन दारू के शीशी धरे बा? लागत दारू ओरू पियत जात हन का ए सबे? अब पता नाई का हवई, मनत कहत एक घोट मारिन देई, देखा जाए जवन होई, एक पैग चढ़ाई देई। ई कैसे रहा होता? ई तो कड़वा आवता। छी, जहर न होई पी ले। झट से जाई पानी पी, गुल्ला करी, पता लग जहर सहर धरे होई, पी ले निपुर जाई। तब हे भगवान, काव पी ले, कड़वा कड़वा लागत, फ्रिजिया में धरे रहिन एनन। बतउबो नाहीं करतीन, काव धरे रहतीन, काव नाहीं धरे रहतीन। इन्हान ई केतना कड़वा लागत है कि का कही, उल्टियो नाहीं होत कि निकल जाए फट्टा से। दीदी। अरे भौजी, फ्रिजिया में कैसे तोरन दारू धरे रहे? अरे, उ निमकौड़ी के तेल रहा। ज्यादा पी ले आबू तो निपटू जाबू। हाँ? हाँ, ज्यादा तो नाहीं पियू। नहीं, एक घोट खाली। देखो, हॉस्पिटल न जाए के पड़े, ठीक बा तबीयत बा? ठीक बा, यही अंदरवा जैसे अलगे घुमावत जना। तब हॉस्पिटल ले जाए के नौबत आ जाए लागता। हे भगवान, बतावे चाहे तो हई, ई कौड़ी और तू कौड़ी का जाए को में खोदत रहू, हमसे का तू पानी पियत है? पानी पिए गए रे, हम कही उहो पानी ही है, तनी पी के जन फिल्टर वाला पानी होई। फिल्टर, चला उ कुल छोड़ा, बर्तन पड़ा दू चार ठे माज ना हो। हाँ। ए बिट्टी, हला भाई, बर्तन माजी ना हो बिट्टा, बैठे बैठे घरे में, और उ झाड़ू लगाए दो, लादे पोछ लो। हाँ। जानो, और कुल काम कइके निपटाए दो, हम सब जात है खेते, चल रहे हैं बिट्टी। गइयन बाटन जाई काटे आई घास को। तू सब जात हऊ का? हाँ। हम सब खेते जात। कहीं ना, ठीक बा, निपट जाए चाहे कुल। इही कुली के मारा तो वही सिंगे भाग के आए है कि काम न करे के परे जांगर चोराई के, और इही यौ थिमाई दिहिन। अब का करब, जब बूढ़ा झगड़ा कई के आई है, तुहू नाई जाए सकती। अब नेकुरा कट जाए, अब इतना घमंड में चूर रहे, बुढ़िया रोकत रही तब वो आए। अब कवन मोह लइके जाब, करहिन के पड़े, अब का करी, नई थोड़ऊ है, दुई हफ्ता होई, धीरे धीरे महीनन होई वाला बाटई है, कुछ न कुछ त करहिन पड़े। एक काम करी, कहाँ गएन ओ, कह दे झड़ुइया ओ मार लई फट से, पोछवा हम लगाई ली फट से, ओकरे बाद हम मार दे, ओ धोई ले। ए स्वामी! का है? आई तनी यहाँ आवा राजू। आवत ही। इन्हीं एक लास्ट ऑप्शन है। अरे वाह, nice looking baby, you are looking so smart. का काम बा? I love you. I love you. कितना मस्त लागत है आज तू ना। ए सैया, भौजी लोग ही गइन घासे, त रच के तू ऐसे कही सारे। ए हो, राज के तू है ये झड़ुआ लाइक दुआई दुआरो मारो बटोर दा। का करबा, नैहरे जैसे रहा एकदम सब खात पियत ही, त इतना न कह देब त का? आखिर दिनों रात बैठा रहबा त अच्छा न लागे ना। 15 दिन बहुत ऐश करे हमें लागत है। दा बटोरिन दे। हाँ, बटोर दे अच्छे से, ओकरे बाद चलत ही माजा ही आज धोआई ली है ना। जा, जा माजा, आवत है। हाँ, अच्छे से खड़ा हो, निहुर निहुर बटोरा, ठीक? ठीक बा। अब इहे कुल करे के रहिन के रहा। सरवा घरे त करतउ रहे, ससुररियो में करे के परत है। का मतलब? वो बर्तन धोवे भी ना बोलाइन है। हे भगवान, इतना भौजइयन काम करावत हइन कि का कही। अब पोछा लगाए अंदर गए माजे, ओनही धोवे बिने कहि दे है, जल्दी से धोई लेतन त नगद रहा कुल फ्रिज फ्रिज पोछे आ त फ्रिजिया में ताला मार दे हैं इन्होंने। हम त सोचे मिठाई सिठाई खाबै, कन्नी के यहाँ रह गए न, अबे लागत बर्तनवा ही धोवत रह गया न। एकदम भूख के मारा जीव जाता, करेजा फाटता। अरे, ए सैया, का रे सैया? बड़ा तेज भूख लाग बा हो। हमरे नाई लाग बा, बजा के चली जाऊ, हाँ? अब हाँ, पूड़ी, पकवान, छेना, सब्जी, पनीर। हाँ, हमार हाथ धोवत धोवत कुल खियाइन जात बाटे, ई बर्तन मजवावत हऊ, देखा यार। जल्दी से लइके आई जातीन त मजा आई जात ही। ए भौजी, खनवा दे रे, एकदम ललात ही हम त। बहुत तेज जिगरा जरत आटई है, खनवा लिया देतीन तो नहीं अच्छा रहा ना। हमहू खाई लेइत, कब्बे के बर्तन माजत रहे। खनवा लियाओ। हाँ, आवता, आवता, पूरी। खा। अरे भौजी, हाँ। कैसन आज सुखई रोटी? अरे दीदी, का बताई, हमरे आदमी के नौकरी छूट गई। अब का करी, सब्जी उब्जी कुछो ना रहा ना, यही हमहू से नमक रोटी खाए है। हमसे इतना खवाए, इतना जीव जरत भूख लाग बा। दा हम खाई, जब रहे के ही बाटे, चाहे नून मिले चाहे रोटी, खाए के ही रहे। जब साल 6 महीने के वादा धई ए भौजी, अचार ही होइले है, आओ ना, अचार रोटी खाई लेबै हम। अचार ना है ना, चुक गवा तो कहिए। ठीक बच्चा, जो पानी लियाओ, खाई लेते ही हम सबे। ठीक बा। जब रहे के ही बा, तो चाहे झूर मिले, चाहे वो खा। सही कहता हो, जब आपन घर ठुकुराई चली, हाँ, खाई ले। जब वही ठुकुराई के आइन गई है अम्मा के लगे से, अपने घरे रहे, नूने रोटी रहे, खात रहे बढ़िया से, इन्हन त एक ही हफ्ता बाद आपन रंग दिखावे लागिन। झूर झूर रोटी, तोसी त लिलियात, हमसे ई कुल ना लिलियात। लिलियाता। मरत ही तब खात ही। चली त आऊ कूद के। वो माई बनवत रही, तू बनवत रहो, वही खात रहे। वही जू रोटी खियावा, वो खटता वही। इतना कमवा त हमहू करत रहे। इतना जितना करसा लागत है। तो जरित बा या कुल। ए कुल कबहूँ खाए होई तब ना हमरे नटाई उतरे। ऐसन लागत ना, जौन ऐसे ऐसे अटवा चाले के बाद जौन भुसिए के नहीं है बचत, वही पोहा है। ऐसन नौबत कबहूँ ना आए रहा। नुनवा इनकरे घरे फिक्का लागता। कहाँ नुनवा बा? का तरह नून ले हई? कतौ ना आई बा। कहीं चपोड़े तबे कहते कैसन फिक्का लागता। जैसे लागत आटा चबात है। हमरे तब घरे के याद आवत बा। अब कैसे कही, याद तो हमरा आवत हियारी के। माई रोकत रही। घरे का याद करत है? आ नून रोटी मिले के जाना बा सजवाला तो बड़ी यही मिले। अब हमरे उहे याद आवत, माई इतना रोकत रहे, अगर माई, माई जिन करा, बड़ी नगा तार माई। वहीं रुक गई थी, आई होई तो ही छोड़ दे, तक आ जातू तू। हमें वहीं रहे चाहत रहा, नून रोटी खाए होई तो वहीं परा रही। सिरकऊ अचार नाई आटेन करे सक दई दई। खा। खा त ये, न एको रुपये लेके आऊ, न गहना गुरिया लेके आऊ, और का खाई नहीं जाइत बजारे, कुछ समोसा वमोसा खाए ले। लेकिन ए सैया, एक बात सही कहा, जब गणिये जरत है ना, कुल निक लागत हो। धीरे धीरे सदवा आवत रटिया में। पेटवा भर जाई कैसो। पकड़ा पनिया पी, थोड़ पनिया पी के पेटवा भर लेई। अब का करबे जब माई झगड़ा कई काई है, ई कवन मोहल्ला के में चलबे? लेकिन हम तो जाब, हम वहीं जाब अब। वो एक बहुत ससुरारी में सेवा देख भाई हम। तोहरे नाते आइ गए, तोहरे झांसा में पड़ गए, नहीं हम आइत ना। अरे थमाऊ छोड़ दे, नलिए झुरवा देबू। ला। जौन तेजिस पियत हूँ। पिया। ला तू खा। पिया पनिया पिया। कुछ ने। करसा है जैसे खोइए खात है। तो पनिया के सहारे ढकेला। चला खाए पी ले, चले आराम कर ले। अरे दीदी, दीदी, हम का कहत रहे ना? हाँ। गइया वाला सरवा में सो जा तू ना, छोड़ के। अरे दीदी, बिट्टी नाही, वहीं जा सो जा, हम काहे गइया के लगा बिछाए दे है तो सब। हाँ। जब मेहमान के लेके वहीं गइया रखावत रहू, काहे से ना बच्चवा रतिया के पियाए लेत है। और चोर चमार बहुत फैले हैं, डर लागत गइया के छोरा ले जाए। हाँ, ठीक बा। ये हम सुबह सो जात है दोनों हाँ। जने। ठीक बा, जा। जा लेके जा। जा वहीं सोवा। आ तो अनाही कह देता ही ना, सो अरे जाई। वो सोही वहीं तो अकेले ना, अकेले ना सोई पावी तब। साथ में चली जा। अकेले छोड़बो, यहाँ हम दोनों जन सो जाता ही। जात ही। जा का लखता हूँ। आ जा दे तू। यहीं आए के बिस्तरा इतना हमसे निर्गत करत है, तब वो पीछे ना छोड़त है यार, ये त। कन्ने कहिए जाई हैं। ऐसे जो भी बाबू तबे जाबे करी है ना, तो जाए के सुखा रोटी दे दे, उहो गजब दुनू परानी खाए ले जात गए। जाए अब रात भर सारी में सोई ही ना, गाय रखई ही। मच्छर उचारे। मच्छर उचारे तब मालूम तब मजा आए। सुबेरे भगी ही देखो। एकदम सही। चलो, वो हम उसे कुछ खाए के लेटी, नींद लागत है। मुँह दे उनके ऊपर है, खटिया ऐसे डटा के बिछाए हैं। एकदम। आवा। छिनारी के रात भर कुल मच्छर काटे से सारी में सोवाई दे रही भौजी। का रे? अब मच्छर काटतन का तोरे? अरे कुल ददौरा पड़ गया। अच्छा, इत बात ददौरा पड़ गया। उही ना कि सही सुन के रह ले अपने ससुरे में, तो चली आई नैहरे कूद के। हे हो। माई जियत हो तौर। अब सोचत ही ना, उही ठीक रहे हम सबे। यही तो हम काले से कहत हई कि उही ठीक रहे, रुखे सुखे खाब, अपने घरे रहब। हाँ, लड़किन के बियाह के बाद उनकर ससुरे कुल रहत है। हम झूठा ही अम्मा से रची रची बातें पे झगड़ा करके चली गए। और तोहई सही बताई न, त अम्मा मारे ओरे ना रहीन, ऐसे ही खाली धीरे से ठोके रहीन। उ त हम छछन न मचाई दे, नैहरे कूदई भी दे। सही माफ कइ दिए, चल के ना अम्मा गोड़े गिरबई, आज जान लिहे। इतना नैहरे में दुर्गत हो, हम जाने नाई रहे। इन्हन फ्रिज में ताला मार देथिन कि मिठाई न खाई पावई। तब अबहीं निकला ही गोड़े अगर असिल खोवत। चलता ही तुरंते कब भौजाइन के विदाई करे के करे, नहीं त हमें कौनो जरूरत ना कुछ चीज के। चलब अपने ससुरे, दुनो जने माई से माफी मांग के अपन इतना अच्छा घर दुआर रहा, खाना पीना जवन मन तवन बनत रहा, यहीं झूरे रोटी सारी में सोवाई दिन, रात भर काने के लगे डीजे बजान मसा कुल भैं भैं बन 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 बन। परेशान है, मच्छर इतना 4 बजे रतिये के बहुत काटे न। तोहार बात माने होइत ना, त आज हम सही से रहती, कूद गया है। हमार सुना तू, तू त अपना ही खाली जोते रहत हू ना। बतिये तो तू सहिए कह देत मजाक मजाक में, लेकिन कौनो बात ना, कबो कबो तोहरो सुन लेब हो। तू हमार जिन सुन, तू अपने कर और एक दिन ऐसे रहे ना, फूट हो जाए हमरा तोहरा। यही हाल रहे। नगद हो जाए त। दुनिया लपटा है तो हम बोली नहीं आवत हूँ। और कोनो चीज का सुनबो न करबो। पहले चला, पता ना अम्मा जियत होई कि मर गई होई, पता ना बीमार होई कि मार होई, इतना दिन से कबहूँ पूछे ना आए उन्हें बेचारे के। और वो आवत रहे कहाँ, "बिटिया हे बिटिया, जिन जा, तोहरे गोड़वा गिरी।" हमार माथ छू तबो चली आए उन्हें ढकेल के। तो चला, अब का सोचत हू, जा बैग लइ आवा। बड़ी तकलीफ होत हो। जो जल्दी से, फिर नौटंकी फैलावत है तई, ऐसे ही आवत की फैलाए है। नहीं, अब की सही में नौटंकी नहीं आई। तब जो सही में दुख होत यहाँ दैया। जो, जो बैग लेके आओ, चली चल। हाँ, तुरंत ही चलब, हम अम्मा से माफी मांग ले। इनसे बस कह दे, "माँ बूढ़ा बीमार है," ये सब तो खुश ही होई, चली जाए। हाँ, आई जाए देता, इनका से देखता है, इतना दुर्गत कइ देता इनकी हटी जा। जो, खाना पानी कुछ नहीं। चली जो, झोला लेके अपन चली आ फट से। ए हो, तकियो नीमन देखात भल्ली का बोरवा में? नाही भल्ली क्या, तकियो जना तोहरे नाई बे। अरे इतना नीमन नाई नहीं, नगद नगद बिनहन रही सन कुल। धइ ले धीरे से। कुल चीज ये इन्हन के मजबूत। लेता कान पेटवा में भल कइ दे फूल गया। ले ना, तू कुछ कहीं के प्रेग्नेंट है। अरे तो इकट्ठे 9 महीना फूलिए, तू भल्ला कइ दे गैस हमरे आदमी के पेटे में, ला, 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 भरा। तो लंगा इस पहने हुए भल्ला। हाँ, कह देब गैस बा, डगरे में छोड़ दिए, चुच्छी बह जाए कि नहीं? ऐसे भरे रहा। जाते ही ना भौजी से कहब, "तू आया जिन, आसपास दिखाया जिन, हम साड़ी उड़ी लेके आवत ही।" ठीक। हाँ। जवन इन्हें पहले से कहत रहे, तब ना सुनिन है, अब कूदी है माइक लगे जाए बिना। उही लागे अम्मा से गलती होइ गई, सॉरी ओरी कर दे, उतनी तो काम होइ रहा होता है। लेकिन ना, कहिया से कहत ही, "चल घरे, चल घरे।" ई झुरे रोटी खियावत हईन, सारी में सोवाई दीन। अब रात भर सारे मच्छर नोचे होए ना, तब मालूम पड़े। अब देखा, नींद ना आए होए रात भर मोटका के। हाँ। जाए देबू के एकदम मारे हन, जीव बिवा दे हैं। ए भौजी। का दीदी? भौजी हो, बड़की भौजी। का? सोचत ही ना आज जाई, हमार अम्मा बन्ने बहुत बीमार हईन। जानू, बीमार हईन, कहत रहिन, "चली आओ पतोहिया," उहे हमके अब अर्जेंट में जाब बहुत जल्दी। ओ त हाँ खड़ा हन रोडे पे जाए के। हाँ, तब का। चलो, जा ठीक तू बा, तब जा जल्दी से। हाँ, वो बार विदाई जौन दे, कोई भौजी दे जल्दी, नहीं तब जाई। का विदाई दे, देखा तो हमरे से खाना के वैसे होता भा बाटे है, खाए कटते ही ना, तोहे का दे विदाई। खाए के परेशानी में इतना पैसा कौड़ी बा ना बिटिया। देखू ना, सुखे रोटी तू खाऊ, हमने वही नमक रोटी खाए है। का से विदाई करे तोहार? चल भौजी, कौनो बात नाई, ऐसे तो नन कुल उछुन्नी छाए रहे, जरा रहे। अरे, ऐसे जिन बोला। अगली दाई अब देब। अब का करई अउबे, जब तू सब इतना कहीं ना आउत। तोहरे बूढ़ा के तबीयत खराब होए जा। अरे सही करू दीदी, अगर ऐसे ना करे हो तो जातिन न, जीव घेरे रहन मारे। बहुत बढ़िया हम सब आइडिया लगाए के हुआ। और का अब हम सब चला दोनों जनी बढ़िया बढ़िया बनावा जाए, रोज खावा जाए। खानवा हम रखे ही अपने ना बेटा के निचवा। हाँ। सब्जी बना रहे हमारे, इतना तेज भूख लाग रहा, खाए थोर कोई रख दे, हमके बढ़िया आइडिया लगावत गए। आज सुखे रोटी न दे होतू न तो जाते न, रोज बढ़िया बढ़िया मिलता। घर में हमेशा टकटोरत रहे, काव परब, काव ना। चला एक काम कर, हम सबे खाई, हमरे भूख लाग बहुत। चला, हमरा बहुत तेज भूख लाग बा। अरे राम हो, अरे राम हो। अरे अम्मा, माफ कइ दे हो। अरे, अरे, हमार पतोहिया आइ गई क्या? अरे पतोहू, का भय पतोहू? अरे अम्मा, माफ कइ दे हमका। अरे भले चली आऊ, हम माफई करब बचवा तोहार, भैया तोहार माफ कइ देत है। अरे गलती होइ गई हमसे, हम तोहे छोड़ के जवन चली गए। हाँ बिटिया, चली गऊ, मार चोर चमार मार आवत रहेन, घर दुआर उभा रहे। धीरे धीरे कैसो कैसो डोलत डोलत बटोरत रहे, बहारत रहे। आवत हन, डगरिये में हन। ओनहु आवत है? हाँ। अरे। आवा हो, त हमेशा ही झोले भरात हन, बैग हम ले रहे तब आऊ। भले चली आऊ बिटिया। हे अम्मा, हमें माफ कइ दो, हमसे गलती होई है। माफ कइ दे। काहे कि तुम्हारे नाई रहू तब हम छछन फैलाई दे। बताओ। और इनसे जिद्दिया गए, चली गए नैहरे। का करे, मारी गरियाई ऐसे छुई देहे रहे बिटिया, तोहार गोड़वा धरे, हथवा धरे। और 2 महीना तोहसे दूर रहे ना, हमें समझ में आई है कि तू काऊ रहू, काऊ ना। बेटवा। ला, इतना कहत रहू कि मैं माई समझत रुक जाए, ला, लाइक लौट जाए। भले आई गया बेटवा रे, माँ भैया रे। और का? अरे भले पतोहिया के लेके इनहू समझ में आई ना। हाँ। हम कहे, "चला, चलबू घरे?" त कहत हइन, "हाँ, चला।" हाँ, माई के बहुत बेराम बाटी बेटवा। अरे अम्मा, नैहर नैहर होत है, सासुर ससुरे ही होत है। हाँ, बिटिया भले चली आओ। और तू अकेले रहू, हमें सपना आवे, तू परेशान हऊ एकदम। हम कहे कि अब चली। के बात होय, देखे ताके भी नहीं है। बनवैया न सुनवैया, धीरे धीरे। चला, तू दुनू जनी बतिया, हम जाई कपड़ा निकाल दे। हाँ, जा। हाँ, जा जल्दी से एक कप चाय बनवा। पानी सानी लेके वही ले जाई। मीठा उठा ले जा, गरम गरम एक कप चाय बनौते हमारी माई के। हाँ। तो तू बैठी रह, हम चाहा बनवा। जा बेटवा, अपन बनाई दे, आज कहत है पतोह हईन हमार, करई चाहे काम धंधा। जा बिटिया, वही भाजी ओजी धरे है, दाल भे है, हम कहा धीरे धीरे पीस के अपन बड़ा सारा बनाई के अपन। जानत रहू का अम्मा? हाँ, नहीं जानत रहे, जब तू रिसियाई के चली गऊ, तो हम नाई कहा। तो हम चली गई है, तो तू अकेले कैसन दाल पीस पीस छानत हऊ? अरे बिटिया, जब मन कई दिहे, आज कितना दिना के गई है उ। चल, अब हम तोहे बने खियावत है ना। दाल भेज दे है, चलत है धीरे धीरे धोईत, अपन बनाईत, अपन खाइत पीत। ठीक बा अम्मा, चलत है हम पीसब। और मस्त का बरा बनाउब, अरुई के पत्ता तोड़ लेत ही, पतौरा बनाई देब नगद का, और खावा जाए हम तू ना। हाँ, पतोह बनवे, खियावे, खाए ही रहे, राय से रहे, उ कहा। हाँ, और अब तो है कुछ न कहा। नाही अम्मा, तोहार गलतिये नाही रही, काऊ कहेन रहू तू। अरे बिटिया, खाना मांगू, हमहिन जिद्दिया गे देहे नाही, लेकिन इतना दिन नैहरे रहे ना, अब समझ में आई गया हमई कुल। बिटिया जा बनवा, और हमहू के खियावा, तोहू खा। ठीक बा अम्मा, हाँ, जा। जात ही। बेटउआ के रची पानी ओनी दे दहू। ठीक बा। उही धरे है बर्फी ओर्फी, उही बर्फी ओर्फी धरे है हमरी जान नैहरवा। कुछ कहिन का भौजइये, तब आइन है, तब आइन चली, नहीं त का करे ये अउती नहीं। अरे राम रे, झटक के चली गइन, झटक के चली गइन। अखिल आऊ नहीं घरा, आऊ ना। आइन अपन अब माफी मांग ले। वैसे ही हमार बेटउआ ही बाटे, और हम का करी? बेटउआ हमार बड़ा होता, अब लियाए के झट से चला गए, नाय कदर ससुरारी के भा।